है। नहीं। हम स्कूल ना जाए। एकर रोज के नाटक होई के बा, पकड़ टंगरिया पे चीर डारब हम अब्बे। जवन कंटा मारे तो टूट जेबे। ले जा, ले लिया ये। अच्छा, चुप रहो तू। नहीं, मार दी कुछ इनका। अब गेदहरा है। गेदहरा है, गेदहरा, ऐसे गेदहरे हुए थे। रोज एक नाटक रहत है। कतनी महंगी पढ़ाई होई के बाटे। कापी किताब लियो, फीस दियो, स्कूल जाए के टाइम, "नहीं जाए स्कूल है।" तू ही ने बिगाड़ के रखे हैं। गेदहरा हो गया, ऐसे गेदहरा हुआ थे। करवा के सामान लावे जात है इन्हें। अब उधरो देर हुए, हमरे गलती निकारी हूँ। अरे नाही भैया, तू स्कूल जाओ, पढ़ लिख लो, जब तोहार बियाह हो जाए तो तुहू करवा के सामान लिए आयो। नहीं, नहीं, रुको, एक करवा के सामान ले आवे। अरे मारो ना, ना। नहीं, नहीं, करवा के सामान नहीं है ये। पढ़ब लिखब छोड़ के करवा के सामान नहीं है। चुप हो। चल इधर, हट तू, चल। अरे रहा तो, मारो वारो ना, हम लेके चली थी। लेके चलो, लियो, पकड़ो। चप्पल पहनो भैया। पहन चप्पल। करवा के सामान लवे जी हैं, पढ़े लिखे के बाटे नहीं हो का? चलो। वहाँ मास्टर हमारे गुस्से हैं, कहाँ रह गया लड़का? नहीं, नहीं सर, ऐसी कोई बात नहीं है। चेकिंग बराबर चल रही है, बिना हेलमेट के, बिना लाइसेंस के एक भी गाड़ी हम लोग जाने नहीं दे रहे हैं। यस सर, हाँ ठीक सर, जय हिंद सर, जय हिंद। ओके। चलो भैया, अब स्कूल में पढ़े हो, फिर करवा के सामान लेके हम अइबे तुमका स्कूल से ले लेबे, और उधर से तुमरे लिए हम समोसा लेके अइबे, आए? रोवा ना करो। ज्यादा चिरौरी करे के जरूरत है नहीं, तोहरे वजह से लेट होत है। रोज के नाटक आए कि हाँ देर होत बिया, देर होत बिया, हम ना जाब स्कूले। या पकड़ के लइ जात है, डरावने वाला चुअर हुआ। ई का कहत बा हो? लागत गेदहरा पकड़ ले जाता है। रुको, रुको, रुको। ए, रुक। ए, रुक। हमार गलती नहीं ना साहब, हमार बेटवा है। पगला गवा काई? ए, बच्चा का हाथ छोड़ो। क्या हो तू इन्हें? अरे, अरे साहब, स्कूले लेके जाइता है का? ई लड़का है जौन है। एक मिनट, एक मिनट। हमें सिखावत हो? मुन्ना, ये बताओ, इनका पहचानत हो? नहीं पहचानित, हमका पकड़ के ले जात है। अरे नहीं साहिब, पकड़ के नहीं ले जाइत हन, हमार लड़का स्कूले छोड़े ले जाइत है भाई। सही बोल। चुप! हमरे सामने गेदहरा के डटबो तू? इधर आओ, किनारे आओ, साइड में आओ। अरे। आओ मुन्ना, इधर आओ, साइड में आओ। हवलदार लेके आओ। अरे, पता नहीं काहे फंसावत बा ई। देखो, अबहीं समय है, साफ साफ दुनों जने बताइ दियो, मात्र 2 या 3 साल के जेल होई, ओकरे बाद छूट जाबो, नहीं तो अगर कार्रवाई होए के कायदे के ना, तो सारी जिंदगी जेल में सड़बो। सब तोहरे गलती है, तू ही बढ़ावा देहे रहे हो कि गेदहरा है, सुधर जे, सुधर जे। लियो फंसा दीस, चलो जेल काटो। साहब देखो, हाथ जोड़ के विनम्र निवेदन है कि हमरे गेदहरा आटे। अब पता नहीं काहे का यस बयान दियत बा, हमार उमन गलती नहीं है। प्लान बना रहा घर से कि दुनों ने का स्कूल में छोड़ के और जाबे करवा आइगा बा ना, तो वही सामान लिए मारे रही, नरक के रही ने। तो वही जात रहन साहब, इतने में तुहें देखी तो पता नहीं का जड़ी बूटी एस पी ली सी। दू जने हमें चूतिया समझे हो, हैं? साफ साफ बच्चा अपने मुंह से बोल रहा है, बयान दे रहा है कि आप लोग उसको उठा के ले जा रहे हैं जबरदस्ती। अरे साहब, एक मिनट, हम कुछ बोले चाहित है। ए भैया, बोलो, हम तोहर मम्मी होई? बोलो। नहीं। बोलो, हम तोहर मम्मी होई भैया? नहीं। बोल, हम तोहर मम्मी होई? ना हुआ। हेलो मैडम, इस तरह आप बच्चों से बात नहीं कर सकती हैं। जबरदस्ती कबूल करवाएंगे कि आप इसकी मम्मी हैं? एका चाही डंडा, एका चाही डंडा। ए मिस्टर, एक कंटा मारेंगे अभी। इस तरह बच्चों से बात होती है? देखिए, आखिरी मौका है आप दोनों के पास में। आधार कार्ड हो, जन्म प्रमाण पत्र हो या मोबाइल में फोटो हो, आप दिखाइए, जिससे साबित हो कि आपका बच्चा है ये। अब साहब, आधार कार्ड, जन्म प्रमाण पत्र सबही साथे नहीं बांधे चलत, जात रहन करवा के सामान लावे। मोबाइल में फोटो तो होगी। दिखाओ। मोबाइल नहीं लेके आई हन, जल्दी जल्दी में घरे भूल गए हन। का बोलियो, पूजा के दिन तोहार बकरी हेराई जात है। मोबाइल धरे आई, हमरे में पता नहीं है कि नहीं। साहब, है, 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 मिल गए। तुम्हें चाहिए ना प्रूफ, लियो। देखो, गोदी में खेलाए ना, हमहिन हुई हम, और गोदी में आई। अब ऐसे अच्छा प्रमाण नहीं दे सकी। का बा? ये एक दिन का जन्मा बच्चा है, इससे क्या शकल मिलेगी? चूतिया बना रहे हो? नहीं, अब यही बात जौन बा हमें लगी। पकड़िए, आपके पास कोई प्रूफ नहीं है कि आपका लड़का है ये। हवलदार! हाँ सर। फोन कीजिए कोतवाली में, इन दोनों को पकड़ के लेकर चलें। पकड़िए मोबाइल। ना, चूतिया बना के रखे हैं एकदम से। हाँ, खाओ बेटा, खाओ तुम। क्या मैटर है साहब हमरे गांव के? ये दोनों लोग बच्चा चुरा कर लेकर जा रहे थे, बच्चे ने खुद बताया है। अब ये दोनों लोग कह रहे हैं कि ये दोनों इनके मम्मी पापा हैं। हमरे गांव के धरा था? और क्या? तू सारे हमरे गांव के धारन का तू। अरे, बस, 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 बस कीजिए, रहने दीजिए। सजा कानून देगी, आप रहने दीजिए। हाँ, खड़े हो जाइए। साहब। आप लोग गिरो, बस कीजिए, बस कीजिए, अपने हाथ में कानून मत लीजिए आप। कानून तू हाथ में लिया था, ये लिया था। तू हमें मार लियो जितना मन कहे, लेकिन ये लंगड़ा ना मारे। दुइ गोड़ रखे से लंगड़े गोड़ पिरात बा। अच्छा, आप वहाँ खड़े होइए। हाँ, हम खड़ा हो जाइत हन। हम हाथ जोड़ के विनम्र निवेदन करित हन कि हमार बच्चा है, ना होए तो एनडीए टेस्ट। हे हरामी, डीएनए होत है। हाँ, डीएनए टेस्ट कराए ले साहब। अब तहार दोनों जने टेस्ट ना, वही कोतवाली में होए पूरा। हाँ, ले जा साहब, एका सारे का। एकर मार दे किधर हराम। ए, खड़ा हो सीधे, आराम से खड़ा हो। एक तो चोरी, ओकर बाद सीना जोरी साहब। देखिए, आप जाइए, आप जाइए। यार, गोड़ ले मत, दो गोड़ रख। शांत रहिए, शांत रहिए आप लोग। आप फोन कीजिए यार कोतवाली। नहीं, हे साहब, कोतवाली ना फोन करे। मुन्ना, काहे परेशान के हो? सही सही बताओ भैया कि हम तोहार मम्मी होई, ये पापा, ये पापा, हम पापा होई, ये मम्मी होई। तोहरे गोड़े गिरी थन भैया। ये पुलिस वाले हुए, ले जइहे, बंद कइ देहैं, दो चार डंडा मरिहे, पिछुरवा लाल होइ जाए भैया, बता दे सही सही। सब तुहिन बिगाड़े हैं। हम 50 दाएं कहन कि जौन है कि गदहन के खोपड़ी में नहीं चढ़ावे के चाहिए, लेकिन तुहिन सब बर्बाद कइ देहे हैं। का बा मुन्ना? यहाँ हमार पापा हुए, हमार मम्मी। तब काहे कहत रहो कि चोर हुए, हमार मम्मी पापा ना हुए? ये हमका घरे थप्पड़ मारे रहे एक ठो। धन्य हो महाराज, भला सच्चाई तो बतायो, जान बची तो लाखों पायो, 3 साल के जेल करौते हो। ये आओ। हाँ साहब। ये बताओ। हाँ। जब तहार मैडम प्रेग्नेंट रही हैं तो मुरैला के पखना खाए रही? ओसे का होगा? अतरा कमीना गदहरा है। हम काव करी साहब, जौन है रोज एक नाटक रहत, स्कूल नहीं जाते, जरा से वैसे ऐसे ऐसे कह दिया है, बस ये जौन है देखत नाटक। अच्छा ठीक है, लेके जाओ यार, टाइम वेस्ट करा, अब तक पाँच छह ठो चालान काटे होई था। नहीं, नहीं, तुरंत जाए। भाग लेके, चलो। हाँ, ले जाए, ले जाए, चल, चल, चलो मुन्ना, चलो। चलो भैया, तुम्हें स्कूल छोड़ दी, फिर चली करवा के सामान ली। अब का चलबू मम्मी, अब तो स्कूल के देर होइ गई। मम्मी, हम चली करवा के सामान लावे। धन्य हो भगवान, भगवान धन भले नहीं दीन, लेकिन तोहरे कस औलाद दे दीन। चलो। चलो फिर करवा के सामान लिए।